प्रधान एक चमचागिरी करा, साले कहीं कॉलोनी आवे, चमचागिरी करा तो इनका जौन पेंसिल बनवावे, मारे यहाँ एकदम साले कहीं प्रधान नरक मचाए हैं। वोट मांगे खोए मुँह उठावे चला आई हैं साले के। के सा यार फोन फोन करे लागे, इतना फोन करे कि जान आफत पड़ गया, तोका ना दिखाते, चार बार केउ फोन ना उठावा, आज तो रुका रही। अरे इतना गरमात काहे बाटे, बैठा आराम से, पानी वानी लाई पी लिया तो जौन है। बैठा, बैठा था ही। एका कहाँ बुलाए रहे राजू? कहाँ बुलाए रहे, हम खुदे आवा ही। तो जब बैठा था तो कुर्सिया तुम्हें का हटाओ रहा, तो एका कहा बैठे का? एका ना कहन, तोका कहन बैठे का? बैठे का हम जानी, हमका कहा था, यही तो हटा के हम बैठे कोशिश करे और का। बैठा, तू ही बैठा। नहीं ले बैठा प्रधान, आपे बैठे ले। धरा यहाँ कुर्सी। और तुम्हें का दिक्कत है जौन चला आया, देखे जैसे आवत है, यही का प्रधान गाँव में रहना ना चाहते हैं। अब की जौन है जीत बा, का कहते हैं, ये नाली देखता, पानी बरसता, नाली पानी घरे में घुस जाता, कहा नालिया बनवा दे, बनवाया है ये ना, 4 साल बीत गया। यार भैया, बरसात है, जब पानी बहात है, दुआरे जाता, तोरे घर में जाता, करी का बतावा? करबे का, चला पी ले तुरंत। अरे यार, उल्टे सीधा बोलबा, खोपड़ी तोहार ठीक है ना? नहीं माँ, खोपड़ी ना ठीक है तोरे सहूर से। तोका जब कहे यही 4 साल बीत गई है, कहत कहत के नाली बन जाए, तो 6 महीना और सबर करा, कहत कहत यहू बन जाए, बस अब की जीतब तुरंत बनवा दे। अब तू जीत भा, तोका जीते ही नहीं देब, सारे वोटो ही नहीं देब एको पैसा के, जा तू लड़ा प्रधानी। दिमाग खराब किया, जीत भा तू। तोरे ने कोटे से ना जीतब हम, और सब देंगे वोटवा। तू बताओ तोहार काम का हुआ है, बुलाए यहाँ, यहाँ बेइज्जत करावे के टाइम का, बताओ तोहार का तकलीफ अरे हम कौन बेइज्जत करावत है? 4 साल से देखत हा, यही छपरे में रही हम। यार छपरा का खराब भा राजू? खराब भा है? एको कॉलोनी वाला नहीं भी देबा कि ना? अरे यार छपरवा में रह लेबा त का दिक्कत है? छपरवा में का दिक्कत है? चुअत है, कोनो दिन भारा पड़े गिर जाए, अपना बनवाया है बिल्डिंग, ओमन सोवत है। यहाँ आया कब उतना बतावत है तू? मिले यार, तोहरो लिस्टिया में नमवा है, आए कॉलोनिया, काहे परेशान है? 4 साल से लिस्टिया में तो हमार नमवा है। भैया प्रधान जी नमस्कार। का हो, का हाल चाल है? नमस्कार, का हाल चाल है? भैया बहुत बढ़िया है। उहे चार कमरा बन गया रहा है, अब दुई कमरा कॉलोनिया जौन भेजवाए देहा, बन गया है। यही ताई सोचत है प्रधान जी, चलते कहूँ चाय पानी नाश्ता कहाँ बनवाया कॉलोनिया? जहाँ कॉलोनिया पहलवा दे रहा है, वही कॉलोनिया फिर बनवाए दे, बढ़िया पोर्चो ओर्चो सब बन गया बा, एकदम मकान झकाझक बन गया है, तो कहीं ना सकत कॉलोनी बनी है। एकदम चमकेला। अरे एकदम चमकेला। चला फिर अब की बार जनते यार, 4-6 महीना बाद चुनाव है, चला चौराहो चला, हम आइ गए। अरे प्रधान जी बहुत बहुत धन्यवाद, लेकिन अइहैं जरूर प्रधान जी। और अब की छोटको भाई वो कागज उगज तैयार करा रहा, वो कॉलोनिया दे भाई, जीते देबा सबकी बार। लेकिन भैया अब की पाँचे देब। अरे भैया पाँचे कहाँ तोसी पैसा मांगे राजू, कबो मांगे? नहीं, नहीं मांगे तो ना, लेकिन हम अपने खुशी से पाँच दे, पाँच फिर दे देब। जौन मन कहे दे दे, हम अपने लगे से खर्चा कर देते। चला फिर हम मिलब चौराहा। ठीक है, ठीक है, चला प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, चला। तो तोहरो यार लिस्टिया में नमवा है, काहे संपाता है, देखत है इनका सबका दू दू कॉलोनी दे बैठा है, तीन तीन ठी। ओका तो चुनाव 5000 में दे दे यहाँ कॉलोनी, हमसे पेल दे यहाँ 10,000। अरे यार, तो निचवा से लेके ऊपर वाला पैसवा ना देख पर। अरे जनता ना 100 वोट है, अपने लगभग 2-4 हजार खर्चा कर दे, तो वोटवा 100 हमारे तो रहत है। ए का हमार वोटवा गंधात है तू का? कै वोट है तोरे घरे? चार वोट। तो चार वोट और 60 वोटे में अंतर ना ना, और ओकर परिवारवा जब बहरवा वाले आ जाते हैं तो 100 वोट हो जाते हैं, 100 वोट और चार वोटे में अंतर ना ना। ये तो गनीमत माना तोहार लिस्ट में हम नाम डाले पड़ा है, नहीं तो अदर अदर जगह लिस्ट में नामे ना रहत, जेकरे घरे दू चार वोट है। परेशान ना हुआ, प्रधनिया हमरे जात पहले तोहार कॉलोनिया बनवा दे भाई, ठीक है? वोटवा हमहिन के देहा। अब जात ही हम। और एका रही बा मड़हा, एका चद्दर उद्दर छवाई ल्या, ना हो तो तू चंदा मिलवाई ल्या, गाँव वाले के बोल दी चंदा दे दे थोड़ बहुत तोका। बस प्रधान, राम राम। आइंदा भी हमरे चौखटा डाके ना आया तू। यार, का इतना गरमात काहे गुस्सात है राजू? जब बताएन आई जाए 4-6 महीना में कॉलोनिया, और ये पे चद्दरवा कहेन चंदा मांग के 4-6 जने से रखा दी चद्दर चुए ना। चंदा मांग के जौन हमार चद्दर रखवावत हा, चार छह आदमी के जौन चंदा मांग के हमका बेइज्जत करवइया हा, बेइज्जत करवावत हा प्रधान। इतने हमार हिसौती होत्या तो ले आए के अपने थैलिया से रखवा दे होत्या, तो हम मानित कि हमार हितौती है, तू प्रधान है हमार, हमरे घरे का है। यहाँ हमका चार आदमी के बीचे चंदा मंगवा के बेइज्जत करवावत हा। चला जा प्रधान, यही में इतने भलमनसाहत आता है। और सुना, अबे चला राही मा, देखाई त हमहू बनवावत ही, भीख ना मांगत ही तूसे। अब यहाँ चला जा अब।